जमा, देखो फीस नहीं जमा बाटे। हाँ, हैं? रोज रोज ले कहत है, कहिया लइके अइबो, कहिया लइके अइबो। मंगाई दे ना भैया से नी, फीसिया जमा कर दीत है। ए बिटिया, तुम तो जनते ही तोरे भैया अलगौझी हैं, हैं? वो अपन अलगे हैं मेहरारू लड़का लइके। हम ही तो इनका बिटिया पढ़ाइत लिखाइत है। रुको बिटिया, तोरे बप्पा का पैसा कौड़ी मिलै दियो, तब मंगाई देबै, ठीक है? हाँ, तब कहूँ नहीं कहूँ व्यवस्था कइके जमा करवाई दिया। यह मन कहा दे अम्मा, हम जाई ना कॉलेज वॉलेज कहीं, हाँ, हैं? हुआँ हँसी होत है कि ये फीस नहीं जमा कर पाइन, का करे इतना बड़े स्कूल में पढ़ती हैं। अरे बिटिया, देख, पैसा वैसा के का करी बिटिया, हम तो कहेन हमार बिटिया पढ़ लिख के कौनो लायक बन जाए, हैं? का करी बिटिया, हम तो तोरे अच्छा के लिए सोचित है। हाँ, हे बिटिया, टेंशन ना ले, हैं? आज हम व्यवस्था करवाए देबै। ठीक है अम्मा, हम चलित है, साइकिल लेके जाइत है। बिटिया का हमरे 5-6 महीना होइ गवा, फीस नहीं जमा कर पाएन, तो मास्टर गुस्सा करते हुइहैं। हाँ, अब कॉलेज पढ़त ही, हैं? सब हँसी उड़ाई लेत हैं, तभी से हमार बिटिया वो करत ही। जल्दी कॉलेज कहिया जाई, हैं? अम्मा कहिन कि दे देबे फीसिया। हाँ, अम्मा कहूँ नहीं कहूँ व्यवस्था तो करबे करिहैं। भैया भौजी अपने अलगे हैं, हमरे में बाझे नहीं हैं, हैं? ई कहा अम्मा हमार पढ़ौती हैं। हाँ, अम्मा इतना मेहनत से पढ़ावत ही, तो अपने पैर पर हम खड़ी होइके देखइबे, अपने माई बाप के नाम रोशन करबे, कब्बो सर न झुकइबे। हाँ। हे भवानी कटो, बहिरे निकरो, बहिरे, हैं? तुमका नहीं देखात है, हैं? अबे हमार चक्कवे चूनी कर डरते हो, बहिरे निकरा, हैं? कैसन चलौते हो साइकिल? अरे वाह, बड़ा गजब माल है, कितनी खूबसूरत लागत ही हो। तोहका देखाई नहीं पड़त भवानी कटऊ, हैं? लाइके हमरे साइकिल में लगाई दियो, हाँ? वस तस लड़की नहीं है, लड़की देखी नहीं, जस लाइन मारब शुरू, हैं? होबो अपने बड़े घराना का, हाँ, हैं? गरीब मनई का साइकिल से चलत होई, तो वका तू ऊपर चढ़ाई देबो, हैं? तोरे ऐसन ऐसन चलावत है, तब भाई ठोकर खात है दुनियन, एक्सीडेंट पे एक्सीडेंट होत है, देख के नहीं चला सकत है। हाँ, अरे मैडम, सॉरी, सॉरी, देखो, ओमन माते हम लड़का ना होई लफड़ लफंडू, हाँ, एक अच्छा संस्कार घर के होई, हैं? देखो, गलती होइगा होई, हैं? तो हम तो, देखो, हॉर्न बजाएन, लेकिन तुम पता नहीं का सोचत रही हो, हैं? देखबे नहीं कि ध्यान नहीं करू, हाँ, देखो, फिर पीछे पिछाड़ लिहन, सॉरी मैडम, सॉरी। सॉरी लेके तोहरा अचार डाली, सॉरी का करी तुम्हार, हाँ, हैं? देखो, हमारे आगे के चक्का या साइकिल का टेढ़ होई गवा है, ओका बनवाई देबो। मैडम जी, देखो, चलो, तू हमारे साथ गाड़ी में बैठो, तुम कहाँ जात हो, जहाँ छोड़ दीता है, हाँ, और तोहार साइकिल ना हमारे ऊपर लाद दो गाड़ी के, हैं? ले चली थे, पटक दी थे वहाँ, जहाँ बनावत है, सही करवा दीता है, हैं? गलती होई गवा, सॉरी मैडम, सॉरी। हाँ, हाँ, ठीक है, हाँ, हैं? हमें कॉलेज जाए थे, हमका देर होत है, हमें जाए दो, हमें हटो आगे से नहीं, है ना, आई तो बड़े आए, सॉरी, सॉरी। अगर मैडम हमसे बात करे होए, तो हमार नंबर ले लियो, हाँ, फोन वोन करो, कांटेक्ट करियो, हम उमहन वहाँ के लड़का नहीं हन, समझियो? हाँ, 9918 तमान 072। हाँ, ठीक है, जाओ, याद होई गवा नंबर, ठीक है, 9918 तमान 072, याद होई गवा। हाँ, ठीक है, हमका काम लागे तो करब फोन, ठीक है? ओके, ओके, बाय, जाओ। बड़ा शरीफ लड़का लागत है। हाँ, हमहू का ऐसे जैसे प्यार होई गवा, हैं? लागत है भगवान का टकरार करवाइन ही। कितना अच्छा है, हैं? कितना हैंडसम सुंदर है, चैन वैन पहिने गटई में यहाँ, बड़े घर के लागत है। चलो, नंबर यादे होई गवा है, बाद में फोन करब। लब कॉलेज जाई तो हमका देर होत है। मान लेता हमरा कहनवा, दहेज मत मांगा सजनवा। मान लेता हमरा कहनवा, दहेज मत मांगा सजनवा। बिटिया के पापा कंगाल होई घूमे, बिटिया के पापा कंगाल होई घूमे। यही महंगाई के करनवा, दहेज जिन मांगा सजनवा। मान लेता हमरा कहनवा, दहेज नहीं लेता सजनवा। का बताई बहिनी, उ जौन लड़कवा हमका मिला रहा, हमें ऊपर दिल आई गवा। अच्छा है, सब लड़कियन गतन नहीं है लोफड़ लफंडू। हाँ, लव भौजी से मोबाइल मांग के, हमरे पास तो है नहीं। ऐ, लव भौजी से मोबाइल मांग के तब मिलाई थे, तब बात करी थे। भौजी, हे भौजी, आई गई बिट्टी कॉलेज से नी, खाना वाना नहीं है का? ऐ, सासू अम्मा नहीं बनाए रही? कौनो बात नहीं, जा बिट्टी, हम रोटी सब्जी बनाए हन, करेला रोटी, जा खाई लिया जाए कर। भौजी, हमरे सखी से बहुत जरूरी बात करे है, तनी भर आपन मोबाइल दे दियो, ऐ, दे दे भौजी मोबाइलिया। हाँ, ठीक है बिट्टी, ले लिया, बतवाए लिया, एमन कौन बड़ी बात है, दीता है। यहाँ ले बिट्टी, बतिया कह के फिर ले आओ, दे दियो, हम यहाँ गोहूँ पछोरत रहन, आटा नहीं रहा। ठीक है भौजी, ठीक है, बस लेके आईता है। ला, ला, चले तो चुप्पे बतवाईता है, पिछुआरे जाए के। हाँ, हेलो, हेलो। हाँ, के? अरे, अबही आजिन मुलाकात भरा, तू हमका भूल गयो, हैं? हम वही बोलित है, सरिता। ओ माय गॉड, सरिता, सरिता, अच्छा, अच्छा, जो रास्ते में टकरार भवा रहा। हाँ, और जानू, हैं? का, कैसे फोन या कैली हो? देखो, हमका पता चल गा, तू ओमन माँ के लड़का नहीं हो, तुम एक अच्छा इंसान हो। हाँ, हैं? तू बताई अच्छे हो, तुम लोफर लफंडू नहीं हो। हाँ, हमहू का ना तो पर दिल आइगा, दिल। अच्छा ठीक है, तब डार्लिंग हमरे कल मिलो, हैं? कल मिलो तब बात कही करा जाए, हैं? टिक्की चाउमीन खवाई दी तुमका, हैं? जौन चीज खाओ पियो, शॉपिंग वॉपिंग कराई दी। हाँ, हाँ, ठीक है, हम तुमका काल मिलबै, ठीक है? और ये नंबर पर फोन बार बार ना करेव, ये हमरे भौजी के नंबर हुए। हाँ, जब हमका जरूरी काम रहे, तब हम मिला दिया करबै। ठीक है जानू, I love you too. अरे मोरी मैया, ई नंदरानी हमरे कैसे बतवात ही मार फुसुर फुसुर, हमरे लगो बतवाए सकत रही। बिट्टी, हे बिट्टी, ठीक है रखी थे, बाद में फोन करेव। ए भौजी, जैसे लागत है मोबाइल तहार चाटे ली था हम, तनी भर का मोबाइल ले आयन, मार दौड़ी दौड़ी चली आयो, हैं? 10 मिनट नहीं भवा, हाँ, हैं? अपने सखी से इतना जरूरी बात करत रहन, का जरूरी है ताकी झांकी करे कहीं, हैं? ले उतना मोबाइल दे देतेन। ए बिटिया, तुम तो गुस्सा मान गई, हैं? चलो मानी तो बातचीत सहेली सखी से करत रही हूँ, अब हमरे सामने बतवाए लेती हूँ, तो का मने हम कुछ कहतेन, हैं? आए हो चुप्पहिया बतुआत ही पिछुआरे। चले अपन मोबाइल पकड़ा, निकला हियाँ सनी। हाँ, तीन पाँच करे जरूरत नहीं है, एक साइड ही तो साइड रहो, समझियो? ओए मोरी मैया, बतावा ले हाल बहनी, नेकी के जमाना ही नहीं है, हाँ नाई तो। कथा भौजी हमरे और पता नहीं का सीआईडी बनी रहती हैं, बस अलगौजी भई गई नहीं, दौड़ी रहती हैं लबर लबर। ए डार्लिंग, तुम काहे उदास हो? तोरे चेहरे पर उदासी काहे? का बताई तुमसे, हैं? देखो, हम तुमसे रिश्ता जोड़ब, लेकिन एक शर्त पर, हैं? का बोलते, हमार माई बाप ना फीस नहीं भर पाइन। हाँ, हैं? प्रिंसिपल सर जी कहिन ही, जाओ फीस लेके आओ, जमा करियो 10,000 रुपया, तब भाई हम तुका, हैं? अंदर एंट्री हुई। हाँ, 4-5 महीना का इकट्ठा होइगा, नहीं भर पाए ना, हैं? तो का तू हमार फीस भर देबो, हैं? बस इतने से डार्लिंग, ले अबही 10,000 रुपया तोरे, हैं, दीता है, 10 का 20,000 लियो। हाँ, अब तो हमसे रिश्ता रखबो कि नहीं? देखो, हम कोई और का भाव नहीं दिहन ना, हाँ, सिर्फ पढ़ाई फोकस करत रहन, लेकिन तुम अच्छा लड़का हो ना, यही से तुमका भाव दिहन है। हाँ, हैं? ज्यादा हमका उ ना करेव, समझो? अब बार बार फोन ना करे, मोबाइल वोबाइल है नहीं। अब चलो बैठो हमरे साथ मोटरसाइकिल पर, चलो तोहार शॉपिंग वॉपिंग कराई लाइत है, मोबाइल एक ठो बढ़िया लाई दीता है, वही से बतुआवा करेव, ठीक है? हे जी, हमका ना, का बोलत है, आईफोन दिलाई दे, आईफोन। बस, डार्लिंग सोना, तुम्हारे खातिर का आईफोन खाओ, जान हाजिर है जान। चलो, चलो जल्दी से नहीं हमका देवाओ। हाँ, चल के मोटरसाइकिल पर बैठाओ, ले चली था। बिटिया, ए बिटिया, सरिता, हे बिटिया, कुल्ला चाह बनाए के ले आती हूँ, बड़ा मन कहत है चाह पिए के यहाँ। बिटिया हो। ए सासू अम्मा, बिट्टी बिट्टी करत हो, हम तो नहीं देखे ना कॉलेज से नहीं आइब, हैं? मने बतावा ले हाल, आज इतना देर तक कॉलेज करत ही, अबही तो लोग नहीं आई। अरे बिटिया हमारे तो सखी सहेलर के घरे चली गई हुई। हाँ, बिटिया हमार सिर्फ पढ़े जात ही, पढ़ के घरे आवत ही, कहूँ जात नहीं ही, समझी पतुआ? हाँ। ए मोरी मैया, यही देखो भतार काटा, हमरी भौजी पता नहीं कहाँ टपकी रहत ही। अबे हजार सवाल करी हैं, इतना ढेर शॉपिंग कराइन ही हमरे बॉयफ्रेंड। हाँ, हैं? ढेर नीक नीक कपड़ा लवाइन ही, कहिन ही मेर मेर के पहिनाओ, हैं? मोबाइल हमका आईफोन देवाइन ही, आज तो मजा आइ गवा, खवाइन पियाइन, खूब ऐश करेन, तब भाई इतना लेट होइ गवा। आओ कोनो बात नहीं, अब का करी, घरे जाहिन का पड़ी, कोनो ने कोनो बहाना मार देवे कि हमरी सखी देवाइन ही। माँ, हे माँ, हम आइ गए। अरे मोरी मैया, हे नंदरानी, ला देखी तो, इतना लिफाफा, मने कवन शॉपिंग वॉपिंग करे गए रहा, हैं? रुपया पैसा कहाँ इतना पायो? अरे बिटिया, तुम्हारे पास पैसा तो नहीं रहा, तब इतना ढेर कहाँ शॉपिंग कर आए? अभी हम तो फीस खातिर रोई है कि बिटिया तहार फीस नहीं जमा भय, यही कहाँ से पाई गए? अरे अम्मा, तुम जानते नहीं है, हमार ना वो स्कॉलरशिप आवत है, हाँ, हैं? स्कॉलरशिप आवत है, तो वह 2-3 हजार रुपया आवा रहा, तो वही का शॉपिंग वॉपिंग करन है, केन कपड़ा वपड़ा ले आई, अरे का बोलते चप्पल वप्पल ले आई रहा नहीं, मोबाइल एक ठो लाइन। हाँ? अरे बिट्टी, ई का होत है? स्कॉलरशिप, हैं? एकरे मतलब का होत है बिटिया? अरे मने पढ़े लिखे हो तू, हम नहीं पढ़े लिखे, हम हो तो समझौती। अरे भौजी, यही मारे चार अक्षर पढ़े होती तो पता चलता है। हाँ, जौन स्कूल में है ना, हैं? जे गरीब बच्चे नहीं है, उजीफा मिलत है, हमार उजीफा मिला, उजीफा, वही का स्कॉलरशिप कहा जात है, समझियो? हाँ, अच्छा, अच्छा, तो वहकर ढेर शॉपिंग के आई है। जा बिटिया, थक गई हुए, जा अंदर रख दिया जाए के, आराम कैले। और हे बिटिया, आराम कैले, तो ओकरे बाद में हमें एक लोटा पानी दे दी, ठीक है? ठीक है अम्मा, ठीक है। भौजी, सुनियो, अब हमें जाए दो, थकी हन। अरे बप्पा रे बप्पा, हमका तो कुछ समझ में नहीं आवा, इतना ढेर शॉपिंग करिन ही, कहती एक ठो मोबाइल लेके आयन है। हाँ, हमका तो कुछ लागत है दाल में काला, कोनो लवंडा वंडा पटियाए ही। हाँ, हैं? अतना कहाँ स्कॉलरशिप पे आई गवा इनके, मानित है, हैं? उजीफा आवा है, सरकार देती है, लेकिन इतना थोड़ी नहीं, 10-15 हजार आई जाई। अब बताई बहिनी, रात भर हमका नींद नहीं आवा। हाँ, महंगी मोबाइलियो लेके आइनी सुनेन है, हैं? का बोलता है, हैं? इतना स्कॉलरशिप आई गवा, सासू अम्मा से कहित है, हाँ, कुछ गलत रास्ते पर ये जाते ही, पढ़े लिखे नहीं जाती हैं, अभी टाइम है टाइम, हाँ, अभी अपने कसमा कर लिए, पढ़ाई लिखाई छोड़वाई दिए, पता नहीं कौन पढ़े लिखे कलेक्टर बन जाइहैं बड़की। सासू अम्मा, ए सासू अम्मा, तुसे बहुत जरूरी बात करे का है। हाँ पतुआ बोला, का जरूरी बात करे का है? ए सासू अम्मा, देखो, बिट्टी बहुत गलत रास्ते पर जाती हैं। हाँ, हैं? इतना मने कुल कपड़ा लत्ता लेके आई, हैं? देखे इतनी महंगा फोन लेके आई नहीं, आखिर इतना रुपया पैसा कहाँ पाई नहीं? अच्छा, अम्मा, हम तो देखो भलाई के लिए कहित है। हाँ, हैं? बिट्टी का पूछो, बुलाओ। बिट्टी, ए बिट्टी, सरितवा, हियाँ आओ। का हुआ अम्मा, बोलो, का जनी का हरदम तंग करे रहत हियो? अभी कहत हियो खाना बनाई दियो, ई खावे ना ई खावे, अब फिर हमें चिल्लाए लगी। बोलो। बिटिया, तू बताई दे मोबाइल हम कहाँ से लिहन है, हैं? और शॉपिंग कहाँ से करन है, हैं? इनके तरह भौजी के मिर्ची लाग है, देख देख जरती सुलगती हैं। ए नंदरानी, हमका कुछ ठीक नहीं लागत है, इतना महंगा मोबाइल लियो है, आखिरकार इतना रुपया पैसा कहाँ आई तुम्हारे पास? ओहो, तू कौन होती हो जिरा लिए वाली? देखत रे अम्मा, देखत हियो, हैं? एको रुपया पैसा नहीं देती है कि खर्चा पर्चा दे दिए। हाँ, हैं? बप्पा अगर हमका ना पढ़ौते तो इतना पढ़ी लिखी ना पौतन। आपन मर्द लइका अलगिया होई गई, तब यहाँ आवत ही झाँके। चलो यहाँ से निकला, फूटा। कही तो स्कॉलरशिप पायन है, तब हमार विश्वास नहीं आवत है। और हमारी सखी थोड़ा बहुत पैसा घाली ही। हाँ, सुन लियो असलियत, चलो यहाँ से निकलो। हाँ, चली आवत ही मुँह उठाई के। सासू अम्मा, हम तो अच्छा के लिए समझावत रहन, हैं? चढ़ाओ खपड़ी चढ़ाओ, एक दिन पछताबू, पछताबू, समझियो? हाँ, जब पछताए फिर कौनो फायदा न रहे, जब चुड़िया चुग गई खेत, समझ गई हो? हाँ, चला यहाँ निकला भतार काटा, निकला यहाँ से, नहीं आयो ना हियाँ, हैं? अलगे बनावत खात है तो अलगे रहियो। तो कैसे सासू अम्मा हमसे कहती हमें द्वारे पर से जाओ, लेकिन नंदरानी ही, वो कहती हैं, मोबाइल लिहिन, कपड़ा लत्ता लिहिन, इतना आखिरकार रुपया पैसा कहाँ से आवा, हैं? कहाँ से आवा? हमका तो कुछ गड़बड़े लागत है। हाँ, देखत रे अम्मा, देखत हो, भौजी जब देखो तब हमका चली आवत ही मुँह उठाई ताका झाँकी करे। भौजी तो चाहत ही पढ़ी लिखी ना हम, हाँ, जैसे अपना नहीं पढ़े लिखे ही, वही नहीं सोचत ही कि हम कोनो लायक बन जाए, अपने पैर पर खड़ी हो जाए। उनका हमसे जलन होत है, आखिरकार हम उनके नंद हुई ना। ए बिटिया, उनके खरती मोटका न खरती आंसू ना बहाओ, जा अपन जौन काम करत रही काम कर, हमका तुम्हारे पर भरोसा है बिटिया, भरोसा। हाँ, दुनिया का है, हम कुछ नहीं, तू खाली पढ़ाई पर फोकस कर बिटिया, पढ़ लिखा अपन, अपने पैर पर खड़ी हुआ कि ब्याह गौन कर दी, अपन खुश रह जाए के। हाँ, कोई का आगे हाथ ना पसारे रहा है। ठीक है अम्मा। खटा भतार काटो, वो से नहीं पूछे होती हैं कि फीस उस जमा करे कि नहीं। अभी तो लोग हमारे बिटिया का फीस नहीं जमा कर पाए। हाँ, लेकिन बस आई जाती है टिप्पणी करे। देखो, छोड़ो, हमका ऐसे नहीं ठीक है। हाँ, अभी सुहाग रात मनाए, होटल में लेके आए है, छोड़ो, हमका जाए दियो। छोड़ो मुझे जाने दो, अरे सांवरिया, बाली है उमरी मेरी पतली कमरिया, बाली है उमरी मेरी पतली कमरिया। इतना महंगा होटल वोटल लिहन है, हाँ, हमहू तू खाली एंजॉय करे जाए आज, एंजॉय। हाँ, हैं? का बोलते, प्यार करा जाई, हैं? देखो, हम तुम्हारे ऊपर लट्टू हन, हाँ, हैं? हमें तुमसे प्यार होइ गवा है, हैं? अब देखो, का बोलते ना, प्यार करे कोनो गुनाह है? आज नहीं तो कल शादी करे के है, हैं? तो एक दूसरे के साथ बिताई, तब है तो, हैं? ठीक रही। नहीं, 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 ऐ देखो, अभी बियाह के पहले ई सब नहीं अच्छा लागत है। छोड़ो, छोड़ो, जाए दियो, हाँ, जाए दियो हमका। हमका बड़ा लाज लागत है शादी के पहले ई सब। देखो, हैं? वो हमका लड़की ना हुई। हाँ, छोड़ो, हमका जाए दियो, जाए दियो हमका। अरे, का लाज लागत है? हाँ, तू हमारी डार्लिंग सोना, स्वीट हार्ट, आओ बहिया में बहिया डालकर हम तू प्यार करा जाए। हाँ, प्यार किया तो डरना क्या है जानेमन, हम तुझसे बहुत प्यार करीत है। हाँ, बस थोड़ा दिन का टाइम दिया, बस हम तुझसे शादी रचाई के अपने घरे ले चलब घरे। सूरतिया रोज तुहर सपना मा आवै, सूरतिया तुहर रोज सपना मा आवै, गोरी हो तुहर बीपी डीपी बढ़ावै, गोरी हो तुहर डीपी बीपी बढ़ावै, गोरी हो तुहर डीपी बीपी बढ़ावै। हमसे भरावै गगरिया बलम अभी नाजुक उमरिया हो, हमसे भरावै गगरिया बलम मोरी नाजुक उमरिया हो। सासु हमारी जनमई कई बैरिन, सासु हमारी जनमई कई बैरिन, दुई दुई ठो भरावै गगरिया हो, अभी मोरी नाजुक उमरिया, दुई दुई भरावै गगरिया, बलमा मोरी नाजुक उमरिया। अरे मोरी मैया, ई का होइगा अचानक हमका चक्कर काहे का आवे लाग? अरे लागत है तो गिर जाबे। अरे मोरी मैया, ई हमरे बिटिया का का होई गवा? अबे तो खाना नीक नीक बनाई के झाड़ू वाड़ू मारे आई रही द्वारवा पे यहाँ। ई का होई गला देखी तो? बिटिया, हे बिटिया, बिटिया हो, पुताओ, हे पुताओ, उठ, उठ, उठ। हाँ? लागत है हमार बिटिया बेहोश होई गई, बेहोश होई गई हमार बिटिया। ला पतोहिया का घर आई था, आवाज मारी। दुलहिन, हे मोटकी पतोहिया, पतोहिया रे, हियाँ रे, आ दुलहिनिया, दुलहिनिया रे, देख हमरे बिटिया कुछ होई गवा। हे दुलहिन। ए, का हो सासू अम्मा, का होई गवा, का होई गा तुका? तू ठीक हो, ठीक? ए दुलहिनिया, यह देख हमार बिटिया, हमार बिटिया तार नंदिया गिर गए चक्कर खाई के, बेहोश होई गए। लागत है कोनो चीज के टेंशन वेंशन ले ली, दिमाग पर ज्यादा जोर मार दी, पढ़ाई वढ़ाई करती है, जल्दी से उठा ले चल खटिया पे लटाओ। अरे मोरी मैया, ई बिट्टी का का होई गा? ये सासू अम्मा, हैं, उनका बुलाए लाओ फटसनी। आखिरकार का होइगा नंदरानी कइहाँ? तू बिटिया उठ, उठ, जा, जा जल्दी भौजी लेके जा थी, खटिया लेटाई दिया थी, हम जाई डॉक्टर का बुलाए लाई। आराम से दुल्हनिया अम्मा, आराम से। हमरे बिटिया का का होइगा? केकर नजर लग गई बहिनी? नीक नीक पढ़त लिखत रही। सासू अम्मा तू जाओ डॉक्टर किहाँ, हम पकड़े हैं नंदरानी का। हाँ, कुछ ना होए देब, छोड़बे ना। बताई मोरी मैया, ऐसे कैसे नंदरानी का का होई गवा? कौनो चीज के सोच कर लिहिन कि बेहोश होई गई? हमका तो कुछ गड़बड़ देखात लागत है जैसे। हाँ, कुछ दिन से न जब से मोबाइल ली, चौबीसों घंटा लगी रहत रही फोन पे यहाँ। हाँ, हरदम हरदम फैशन मार मार के कॉलेज जाए, कॉलेज से नहीं फोन में जाए, बतवाते बतवाते आवे। आखिर कितना कैसे बात करती रही। हाँ, हमका तो कुछ गलत लागत है। अब भगवान जाने, भगवान जाने। बाबा डॉक्टर साहब, ये हमार बिटिया लेटी है, देखो का होई गवा। हमका तो लागत है घाम में पढ़े लिखे जात रही। हाँ, जान पड़ता कि गर्मी अर्मी लाग गा, धूप ऊप लाग गवा है, घाम वाम, तब हमार बिटिया चकरियाई गई हुई। तबीयत ठीक नहीं रहत हमार बिटिया, दुइ चार दिन से ढील ढील रहत रही। डॉक्टर साहब, अच्छे से चेक करो कि नंदरानी के का होई गवा है, गर्मी अर्मी लाग गवा ज्यादा का, लूक कूक लाग गवा है, ग्लूकोज व्लूकोज लगवाए के पड़ी। देखो, आप लोग परेशान ना हुआ, अब हम आए गए ना, चेक करके बताए देता है कि का भवा, का नहीं भवा है, का दिक्कत परेशानी है तुम्हारी नंद का। डॉक्टर साहब, तनी भर जल्दी चेकअप करके बतावा जाए, का भई गवा है। सासू अम्मा, धैर्य रखो, धैर्य, अब पता लाग जाए का भवा बिट्टी कइहाँ। अच्छा, अच्छा, समझ में आ गया क्या हुआ, क्या नहीं। ए डॉक्टर साहब, का भवा है, का भवा है? नंदरानी ठीक ठाक ही, होश में ही? बीपी की तो नहीं हाई वाई होई गा हुए, नहीं लो हो गए, वैसे बेहोश हो गई हुए? अरे देखिए, आप लोग को घबराने की कोई जरूरत नहीं है। हाँ, ये जो है ना, आपकी कौन है, ननद है, ये माँ बनने वाली माँ, पेट से है, पेट से। इनको ना कमजोरी से चक्कर खा के गिरी हैं। ए डॉक्टर साहब, ई का मने कहत हो? अभी हमार बिटिया पढ़त लिखत ही, ऐसे नहीं है डॉक्टर साहब, ऐसे नहीं है। अरे माता जी, ये बड़ी खुशखबरी की बात है, आप कह रहे हो ऐसे नहीं है? ये तो आप जानो, आपकी लड़की जाने। देखो, एक डिब्बा मिठाई हमरे घरे भेजवाए दिहो, हमहू सब घर पर मुँह मीठा कर लेबै इसी खुशी में यहाँ। हाँ, और फीस समेत, हैं, हमरे ऊपर, का बोलते, क्लिनिक पर भेजवाए दिहो। हम चलें, ढेर पेशेंट बैठा रहे हैं। देखियो है ना माता जी। ठीक है डॉक्टर साहब। हे सासू अम्मा, देखियो, कहाँ ये करिखा पोताई के आइन ही, भतारा काटे तोरे बिटिया, कहाँ गई नी मुँह मार के आइन ही। हाय रे मोरी मैया, हमका का पता, हिया पता, हमका का पता, हैं, कि बिटी वन्ना बड़ी टच वाली मोबाइल चलावती है, आईफोन कहती हुआ, आईफोन इतना महंगा, हैं, ऊपर से नीक नीक कपड़ा लत्ता पहिनत ओढ़त ही, हैं, पता नहीं केकरे चक्कर चलाई भतार काटी। हम तो जानी हमार बिटिया अच्छी है, अच्छी, ई तो, हैं, कहूँ औरे मुँह मारत रही। ए सासू अम्मा, जनती नहीं है, हाँ, हम तो कहेन ना कि ब्याह गौन कर दिया जाए अपने घरे द्वारे, हैं, ई कॉलेज वॉलेज हटाओ, लेकिन तुम मनबे नहीं करियो। हमका का पता दुल्हनिया, हमरे पेट पे यहाँ छुरा भोंके, हमरे करेजे पे यहाँ खंजर भोंके, हमका नहीं पता रहा। अम्मा, हे अम्मा, हमका का भवा रहा? बोल, बोल भतार काटी, केकर पाप आई रे? हैं? बिन बियाहे, पेट सनी, केकर पाप हो रे? भतरा काटी बोल ना, कहाँ मुँह काला करा के आई है? ए अम्मा, हमका नहीं पता हुआ, हमका प्रेग्नेंट कर दे। ए अम्मा, अरे का बोलत है ना? हाँ, थोड़े दूर रहत है, थोड़ा बताई केकर घर हुए, उन्हीं के बच्चा हुए, उन्हीं के। अरे मोरी मैया, ए सासू अम्मा, इनका का सबूत है बनाए? हैं? हम तो लागत है पुलिस उलिस लेके जाए पड़े, ओकरे हिजड़ा गाड़े के लगे। हाँ, आजकल के, हैं, भरोसा नहीं है, मजा लेके छोड़ दिए। हाँ, हैं, इनका अपन नहीं है जानत ही, हैं, जौन प्यार कर बैठी, ये पढ़े नहीं कढ़े जाती रही। तो चलो पुलिस स्टेशन, वहाँ से नहीं पुलिस का लेकर तब चलित है। आखिर कौन हुआ ही, हैं, लफंडू देखी हमारे बिटिया का यही मेरे के हाल कर दी से ही, पेट फुला दी सी। हाँ, कौन हुआ देखी ता? चल उठ, उठ भतार काटी उठ। हैं, तबे तो हम कही कहे इनका चक्कर चुक्कर आवत है। हाँ, कौनो चीज देखत ही वकीलात ही वकीलात। हे अम्मा, हमका माफ कर दियो, हम नाई जानत रहन कि हम पेट से होई जाबे। अब का करे सासू अम्मा मारत ही हो, अब थप्पड़ का करे मारत ही हो? हाँ, का बोलते हैं, बेकार लागत है, तब तो नीक नीक आइटम खाती रही हो, नीक लागत रहा, मजा आवत रहा। हाँ, हैं, समोसा, बर्गर, पिज्जा, ठंडा पियत रही हो, हैं? कहत रही कि हमार बिटिया तरक्की करे, तरक्की, हाँ, स्कॉलरशिप पाई के, हैं? अब का भवा, पता लाग, देखियो, देखियो, कहाँ तार बिटिया मुँह मारती रही। भतरा काटो, हमका का पता ये कहाँ मुँह मारत ही, हैं? ये तो कहाँ रोज हमरे सखी सहेलर दीन ही, हम तो कही कोनो अमीर सखी सहेलर हुए, इनके मदद करती ही, हमका का पता रहा कि पीठ पीछे हमें छुरा भुगती है, हैं? तू ही बताओ भतार काटो, हम तो कही कि हमार बिटिया पढ़ लिख लिया है, पढ़ लिख के कोनो लायक बन जाए, अपने पैर तुहरे सपने मा आवै गोरी हो तुहर डीपी, बीपी बढ़ावै गोरी हो तुहर डीपी, बीपी बढ़ावै गोरी हो तुहर डीपी, बीपी बढ़ावै गोरी हो तुहर डीपी, बीपी बढ़ावै। आ दहिजरा पतऊ, तहार डीपी बीपी बाद में बढ़े, ई चीन्हा तो केकर हाथ पकड़े नहीं, के हुए, के हुए जानत हौ? अरे हम इनका नहीं जानित है, और तुम क्या हुआ? हैं? तुहू का नहीं जानित है, हमरे घरे कैसे? चल यहाँ से निकलो, निकलो फुटो। अरे कटऊ हिजड़ू गाड़ू, हैं? तू हमका होटल में ले जाए के हमका, हैं, सुहाग रात मनायो, अब बतावत नहीं पहचानित है। मूर्ख रहन मूर्ख, तोरे ऊपर भरोसा करेन, तोरे ऊपर उ करेन, हैं? तू कोई लड़की साथ इज्जत के साथ खिलवाड़ करबो? ए साहब, आओ इनका अरेस्ट करो। You are under arrest. ए, उठो, उठो, चलो, चलो, एक लड़की के साथ तू मजाक करबो? साहब, हे साहब, गलती होइगा। हे साहब, हमका जेल ना जावा चाहिए साहब। हे साहब, एक ठो जालियो, हैं? का बोलते हैं, बिगड़े बाप का औलाद हुई। हे साहब, हमका नहीं पता रहा कि हमरे ऊपर भारी पड़ जाई पलरा। हे साहब, छोड़ दे, छोड़ दे, हमका माफ कर दियो, गलती होइगा। हमको ही लड़की साथ इज्जत के साथ खेलना चाहिए। हाँ। ए साहब, ले जाओ इनका, ले जाओ। हमरे साथ ऐसन करी ने। साहब, हमका लालच दई दई के, हमका लालच दई दई के होटल में ले जाए के सुहाग रात मनाई। साहब, हमरे जैसन के साथ खेली नी, खिलवाड़ करी नी इज्जत के साथ। आई रे मोरी मैया, ऐसे तो मनई का कब्बो छोड़े ना साहब, ले जा जेल में चक्की पिसी है। भैया बाबू बहनी हमरे, आप लोग जे नया है चैनल पर सब्सक्राइब कर ले, सब्सक्राइब। ठीक है, मिलते हैं नेक्स्ट स्टोरी में, तब तक के लिए बाय बाय, राम राम।